तेरी तमाकू की। कैसे आई न बने हो ससुरे का, हम आज एकदम मल के बहाय देबे की तेरी की। ओ भैया, ओ भैया। तेरी तमाकू की। का बा भैया, ई कई आवत है? ओ भैया। का बा, तोहका का पिरात है? अरे, तई हमका जलेसरगंज का ही है, सड़किया जा जलेसरगंज। का भा? सड़किया कहाँ अरे है? यार, तो जलेसरगंज ही जात है। का कहा? सड़किया ही जलेसरगंज जात है। तू यार एकदम बकलोल है का यार? काहे भैया? एक चीज तो तू जान ल्या, जो हम तमाकू बनवत रही थी ना, तो पूरा मन एहमा लगाई थी, तो हम केहू से बोलित नाही, और तू आके खलि गया। अरे, तो और ओकरे बाद दूसर चीज पूछा, कहे तो काहे बकलोल? हाँ, बतावा। अब बतावा तोरे इतनी का यार भैया, तोसे सड़क पूछ ले, कहाँ जात तो अरे यार, तू पहले सुनबे। बतावा। बकलोल काहे बरे कहे? ये बरे कहे कि सड़किया जलेसरगंज नहीं जाता है, सड़किया यहीं रहा था, समझा? सड़किया कतौ नहीं जात। एह सड़किया से मनई जलेसरगंज, हरिद्वार, कर्नाटक, पंजाब, गुजरात, कानपुर, उन्नाव, हैदराबाद मनई चला जात ही। सड़किया से जात ही, सड़किया अरे, कतौ तो ना जात। वही सड़किया से जात होए, चाहे जहाँ हमका जलेसरगंज जाए के रहा। तो उहे कहत ही, सड़किया कतौ ना जात, सड़किया यहीं रहा था, सड़किया से मनई चला जात ही। चला ठीक। समझे कि नहीं? मत लागत जलेसरगंज। और जनते नहीं तू, प्रतापगढ़ में लागत है। भैया, रायबरेली से आवत है। कहाँ से आवत है? रायबरेली से। का करे गए रहे रायबरेली? अरे, हमारे घर आए हुए हैं, हमका जलेसरगंज रिश्तेदारी जाए के रहा। तो तू ऐसा करा ना कि ऐसे 7 किलोमीटर जो ना है, बिना पूछे केहू से, ये सड़क ऐसे धरे चला जा, ठीक है? अब पूछा जिन, ई प्रतापगढ़ है, 7 किलोमीटर बाद तोका मिल जाए। ठीक है बाबा, ही बरे कहत रहन कि भैया देखा प्रतापगढ़ आ, तई संभल के हाँ, तो बाबा सही कहत रहन बच्चा, बच्चा, बाबा सही कहत रहन। ठीक है, जा, जा, जा। तमाकू बनवत रहे तो जो न है। बकलोले मनई पाला पड़ गयो आज। ओम नमः शिवाय। तमाकू ससुर खाब जो न है, पर्वत कह देहेन। बतावा ले, अब उनका बकलोल के का है कि कतौ सड़क कतौ जात है, सड़किया से मनई चला जात ही, सड़किया यहीं रहा था। मुल इनका के कहा है? अब काम जौन है ठीक भवा। तो अब चले का है साईं कुटी। अब चली साईं कुटी, हुवईं से जौन है बुलाई लो कुसवा का। तो हुवईं से चली, हुआँ नेवता जाए का है ना गंगा पलवा की। चली साईं कुटी तो फिर हुवईं से जौन है ओका बुलाई। ए बसंती, तू रुका। आई गए साईं कुटी। जय सत्य साईं, जय साईं। ऐसा करी कि एक दाईं तमकुइया और जौन है खा ली, मल ली। और कुल्ला उल्ला कर ली, ओकरे बाद चली फिर साईं के लगे। हमरे साईं के लगे चला जा तो 2-2.5 घंटा फिर जौन है कुछ खाए के मिले ना। ये ठीक है, ये ठीक है यार। तो बसंती है, रुका तो बताई फिर अब हम। अब एक बीरा तमाकू। तो भैया, अरे तमाकुइया बनाओ ता, दुई पतिया हमरो बरे बढ़ाए लिहा। का भा? अरे दुई पतिया हमरो बरे बढ़ाए लिहा तमकुइया। कहाँ दुई पतिया बढ़ाए ली? अरे भा तमकुइया। अरे यार तू यार। अरे भा एक बीरा हमरो बरे बनाए ले। एक बीरा हबे यार भैया। अरे भाई, नहीं बा तमाकू, का करी अब? अरे तो जो तू इतना बड़ा तमकुहा बा तो लइके चला करा ना। तोरे बरे दे ना। एक्किन बीरा हवे यार भैया। अरे भगवान। अब का जौन है, साईं के धामो में हम झूठ बोलब का यार? ठीक है भाई, जिंदा। साला दिमाग हमार पगलान है। साला लाखन रुपया जेब में पड़ी बा, लेकिन तमाकू के बिना हाथ फैलाए दिए के पड़त है। साला होई गए बेइज्जती। तमाकू ऐसी चीज होबे करत है। तो इतने बड़ा इज्जतदार रहा तो छोड़ दे तमाकू की तो छोड़ दे, कि तो जौन है मांगब छोड़ दे। कसम से खात ही, अपने मरकहिया गाय के कसम खाए कहत ही, अब तमाकू छोड़ दे। तो गाय कसम खाई जात है, गाय कसम खाए बरे होत है। माता है, लेकिन का करी, कलयुग आ। अब इतना मयाई थी, सब कुछ करी थी, पिछवाड़ा लाल कर दी, मारी। कोनो बात नहीं, दुधवा उहे देत है ना, लेकिन अब तमाकू ना मिल पाए भाई, जा। ए भाई, तोका सही बताई। हाँ। लाखन रुपया कमाए वाले आदमी, हाँ। जेब में भरे ही, लेकिन तमाकू साला ऐसा चीज या कि आगे भिखारी की तरह फैलावे के पड़ जात है हाथ। अरे, 2 रुपये के तमाकू नहीं लेके चलते वही तू, चीज या ना, ओकरे बाद कसम से खात ही, आज बाद तमाकू छोड़ दे। आज जा, छोड़ दे, जा। जा, जा। सही है, जा जी, छोड़ दे। ए भाई, यार, आज पहली बार दिन भाई, दू रपोटा भाई तोका हम खींच के। कसम से बहुत चला यहाँ से। है। अब से ना मांगब भाई। फालतू दिमाग ही खराब करा भाई, तू बहुत रही इसी चोकलत रही तोरे। बेइज्जती। जा। बहुत बड़ा भा रहीस, हम जानत ही तोका। एक से एक बकलोल पता नहीं कहाँ से आए के मिल जात ही हैं हो। हाँ, बतावा, एक बीरा तमाकू है, हम इनका कतो खिया दी तो हम का कटहर खाई? हैं? इतना बड़ा रहीस होता तमाकू लेके चला होते। तमाकू खाए के जौन है बहुत शौकिया है और झोरी में वो नहीं ना। अब बसंती चली, बसंती किनारे खड़ी कर दी, ओकरे बाद जौन है फिर हम अब चली।